देखी जिज्जी बजारे जइहें आज। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे का हुआ ललका बहिनी, का गोहरावती हू, मोहान हू जिज्जी का? अरे जिज्जी, पूछत रहन बजारे चलबो, सब्जी वरान है हमरे कुछु नाई है, चलतिउ तो लिहे आइत। चलो संघरी है तो चली चलित है, भरुआ मिर्चा लिहे आइब हम, हमरे भरुआ मिर्चवा आए नाई है भाई, भरे का है। तब चलो जिज्जी सौकेरे लौटि आवा जाए बजरिया से, घरहू काम बूत तो करे के है कुल, खाना पानी चौआ चांगर देखे के है। दखिनहिया बोलाइ लियो के जान उहो जाए। चलो झोरा वोरा लइ लियो जिज्जी, चलो वैसे बोलाइ लिया जाई। तो पतोहिया के अपने हम बोलाए के हियाँ कहि देई कि जाई थे बजारे तनिका घर दुआर देखियो। हाँ जिज्जी बताइ दियो, नहीं घरही में रहि जाए, मुहारा दुआरा के देखई वाला ना रहे। ए दुलहिन, दुलहिन, अरे सोइ गई दुलहिन। भागो जिज्जी, कौन में सोइ गई, नाई जाग पावत ही इतना गोहराए। अरे ललका का बताई, लड़िका है अबही, उहो दिना भर करत करत थक जात ही, तो सोइ जात ही। हाँ जिज्जी, ई तो हइये है। कवन काम इनके घर इतना रहत है कि वराते नाई है, करत करत थक जाती हूँ। दुलहिन, ए दुलहिन। क्या हुआ मम्मी जी, आप क्या कह रही हैं? अरे दुलहिन, तनिका बजारे जात रहन ललका के संघरी, मुहारा दुआरा तनी बा देख लियो घरही में से। अरे मम्मी जी, आप अकेले क्यों जाएंगी, हमें भी ले चलो ना बाजार। अरे दुलहिन, अब्बे केउ काव कही कि ही लागे से बजारे घुमावत ही अपने पतोहिया का। अरे मम्मी जी, कोई क्या कहेगा, सामान लेना है तो बाजार जाएंगे ना। बताओ तोहरे काव नाई है, हम ले आइब। अरे मम्मी जी, आप नहीं जान पाएंगी, आपको पता ही नहीं है सब चीज का नाम। भागो जी, तोहार बड़की पतोहिया नीक है, कहियो ना बाजार हटिया जाए के नाव लिहिस। अरे ललका, बड़की पतोहिया से ज्यादा संस्कारी हमार छोटकी पतोहिया। शहर कहर में रहे हई तो गाँव का नाई जानत ही अबही कुछु। अब वह रोज सब यहर वहर टहरे घूमे जात है, तब ओका कवन पता है कि यहाँ केउ नाई जात है दुलहिन बहुरिया। क्या सोच रही हैं मम्मी जी, हमें भी ले चलिए ना बाजार। ऐसन है दुलहिन कि जवन कहो जवन हम ले आई, ना हुआ तो ठू पर्ची पे लिख के दे दियो, जवन सामान कहबो जवन हम ले आइब। अब यहाँ कुल बाजारे नाई केउ जात है दुलहिन बहुरिया। अरे मम्मी, आप भी ना, ये सब गाँव वाँव की बात छोड़ो, हम शहर से आए हैं। अरे जिज्जी, ये सब कहाँ तैयारी करे हो जाए का? अरे दखिनहा, बजरिया नाई चलबो का? अरे बहिनी, चलब काहे नाई हो, हमसे केउ बतइबे नाई किहो कि बजारे जाइत है। सोचेन कि हमहू बड़की जिज्जी ऐसे चलब, बस तुहें बोलाइ लियब। अब यहाँ जिज्जी का पतोह कहत ही हमहू बजारे चलब। अब बताओ बहिनी, काव गाँव गढ़ी मनई काव कहिहैं, दुलहिन बहुरिया होइके बजारे जइहैं जब। अब काव केउ कही? हमरे तो कल लोग मेहररुआ आए रही बम्बई से, तो जात रही बर बजारे, सर सामान खरीद के लावत रही। लिया चलो जिज्जी, चलो दुलहिन, तब चलो, अपने पसंद का लइ लियो सर सामान जौन तुहें लिए क होए। चलिए मम्मी जी। अरे जिज्जी, बहुत करियर बाजार आज लाग है। अरे, ई तो अपने गाँव के मोछाड़िया हुआ दादा, दुकान धई के बैठा है। अरे जिज्जी, एनही किहाँ लइ लियो सर सब्जी, एन भाव से दइ दीहैं, अपने गाँव के मनई हुए। अरे मम्मी जी, पहले पूरे बाजार में टहल लो, उसके बाद सामान खरीदो। अरे चुप रे चुप, भतार काटी चुप। अब चीन्ह जइहैं कि अपने पतोहिया के बजारे लइके आई, अपने गाँव में की हुआ ये। तो क्या हुआ मम्मी जी, पहचान जाएंगे तो क्या हुआ? अरे चुप रह रे भतरा काटी, तै ना बोल, हमरे सब खरीदित है सर सामान, तै काहे बोलत है? जिज्जी, पहले इनसे पूछो, इन्हें काव लिए का है। इन्हें ले जाओ वहीं दुकानी पे, आओ अपन खरीदे, और हमरे सब पूरे बाजारी में हियाँ दिया कि कहिया सर सब्जी खरीद लिया जाए, तब चला जाए इनके लगे। हे दुलहिन, तुहें काव लिए का है? चलो वही दुकानी पे तुहें पहुँचाई दी और तू कुल सर सामान बिच्छो अपन खरीदो। अरे मम्मी जी, हम क्या बता दें, अभी पूरे बाजार में टहलेंगे तभी ना पता पाएंगे क्या अच्छा है क्या बुरा है। भतार काटो, बाजार टहरे आई ही, सामान खरीदे ना आई ही, घूमे आई ही। जब तुहें घूमे का रहा तो बताए होते, हम तुहें बस्ती उस्ती लिया चली घुमाए लाइत। अरे मम्मी जी, आप लोग बाजार बाजार कह रही थी, हमें क्या पता था आप सब्जी खरीदने जा रही हैं बाजार में। अच्छा ठीक है, तो आई गए हैं, अब चुपाई मार के ते खड़ी रह, बोले ना एक्को जबान। अब खरीद ली सर सब्जी, तब चली वही लागे चाट फुल्की तोका खवाई दे, वही में जियरा तोर लाग होई, हमें पता है। एक तो मनबढ़ पतोह केहू खोइहे नाई, आई है भतार काटो दुलहिन बहुरिया होई के चाट चाउमीन फुल्की खाए बजारी में हियाँ। अरे आओ, आओ मोटका भौजी आओ, तोहरे सब तब से खड़ा होइके ताकत काहे है? ले लो, मिर्चा है, गोभी है, प्याज है, लौकी है, शिमला मिर्च है, जौन कहो तौन दे जाई। अरे छोटकी पतोहियो के लइके आई बजारे, का टहरे घुमावे? शहर घूम लिए बेचारी, शहर के मनई हुए, घरे में रहत रहत कचाई गई हुई। कहेन भतार काटी से ना चल, बेइज्जती हुए बजरिया में, गाँव गढ़ी मनई रहत ही, लेकिन मानिस नाई। हाँ भैया, कहेन ले चली घुमाई देई। अरे भौजी, कौनो बात नाई है, सभे घूमत टहरत है। बताओ भौजी, का दे दी, बताओ। ए भैया, भरुआ मिर्चा नाई धरे है? नाई मोटका भौजी, ओराई गवा, लाए रहन एक बोरा, कब्बे नाई बिकाई गवा। भैया, हम ज्यादा कई कई खरती आए ना, भरुआ मिर्चा भरे के रहा हमरे। अच्छा, और कुल सब्जियाँ लियो, भरुआ मिर्चा अब दूसरे दुकानी पे ले लियो। हरियर मिर्चा कैसे दियो? अरे दखिनहा भौजी, अब तोहरे सबसे का बतावे का भाव, 20 रुपया पौवा दिए तो है। अरे भैया, गाँव के मनई हुई हमरे सब, ये सुना लूटो। अरे भौजी, पूरे बजरिया में टहर के देख लियो, 25 रुपया पौवा से कम नाई है। आप लोग घर के मनई हो, यही खातिर 20 रुपया पौवा लगाए हैं। मम्मी जी, लौकी ले लीजिए, पकौड़ी बनाने के लिए। हाँ मोटका भौजी, लौकिया लइ लियो, पतोहिया आई गई ही, बनाए बनाए मेर मेर के खियाई, कौन चिंता है। गोभी लइ लियो पकौड़ी बनावे खातिर, प्याज लइ लियो। लौकिया कैसे दियो भैया? अरे भौजी, बस सस्ते है, 30 रुपया लौकी। भवानी परे जाए, एक बित्तक लौकी है 30 रुपया। अरे भौजी, हमें लागत है तोहरे सब बजरिया में से कुल खरीद लाई हो, खाली हमसे मोल भाव करे आई हो। अबही कौनो दुकानी गएन नाई भैया, सबसे पहिले तोहरे दुकानी प आए हन गाँव के मनई दिया के। लगाई लो बढ़िया दाम, दई दियो कुल सब्जी हमरे सबके। बजारी भर में घूमे के ना परे हमरेन कहिया। लइ ली सामान और किनरवे से निकर जाई। अब भरुआ मिर्चवा जब मंगाए अगले बाजार कहिया तब आइब लइके जाब। अब बाजारी में जाब नाई भरुआ मिर्चा हेरे। ठीक है भौजी, तो बताओ कई किलो दे दिया, गोभी कई किलो दे दी, मिर्चा कई किलो दे दिया, शिमला मिर्च कई किलो दे दिया? 1-1 किलो कुल चीज दे दो भैया, आधा आधा किलो हमहू दे दो भैया। ठीक है, ठीक है भौजी, हम तौल के रखी था। और तई ललकी का लेबे? एक पाव मिर्चा दे दो भैया, हमहू कहिया। भतार काटो, कहत रही हमरे कौनो सब्जिए नाई है, बड़की जिज्जी चलो बजारे, ओकरे बाद तू एक पाव मिर्चा खाली लिए खाए। अरे जिज्जी, पैसवा घर ही भुलाई गएन, 20 रुपया कुल हमरे लगा है, तो एक पाव मिर्चा नाई लियब, काव लियब और? तोहरे हुए अगर तो दई दियो, तो घरे चलो लइ लियो हमसे। काव कही ललका, हमरे 100 रुपया रहा और 100 रुपया लइके चली आए हन। अब हम काव काव खरीदब, अभी पतोह रानी का कुल चीज खियावे पियावे खाए। दखिनहा तोहरे हुए तो दई दियो, तो घरे चलो लइ लियो हमसे। अरे ललका जिज्जी, हमरे हुए तब काव रहा बहिनी, ई खरती तो हम आधा आधा किलो लीत है। अभी 50 रुपया उधार लिया रही, दे नाई पाई, फिर दे दिया हम। ए भाई, आ ले ली तौलो, हमरे सबका दियर हुआ था। जाई था भाई, जिलेबी लिए खा 2 किलो, बहुत भीड़ हुई जिलेबी के लगा, हूँ लाइन लगावे के परी। ऐसा है भौजी, जब तक हम सब्जियां तौल कर रखी था, आप लोग जाए जिलेबिया तौली खरीद लावा जाए। हाँ जिज्जी, सही कहा तिहिन, जाओ जिलेबिया खरीद लियो, तब वही लगे आओ सब्जियां उठाई लियो, चलो घरे। हाँ चलिए मम्मी जी, गरम गरम जिलेबी बहुत अच्छा लगता है, वही दुकान पर खाएंगे। एक काम कर दखिनहिया, तो एका ले ले और लेके चलता, हम अब्बे कुल खरीद के तब आई था। भतार काटा, वहीं भरे बाजार में हियाँ जिलेबी खइया खड़ी होई के। नकिया कटाई दे यार, छोड़ी नहीं। हाँ जिज्जी, जाओ तू जलेबिया खरीद के लेके आओ, हम इन्हें लेके चली था। चलो दुल्हन चली। जाओ तोहरे सब, और ग्राहक आवे हमरे दुकानी पहिया, भीड़ लगाए हैं, दूसरा ग्राहकवे नहीं आवत है। अरे ले लो भैया मिर्चा 20 रुपया पौआ, ले लो गोभी, ले लो प्याज, लौकी, हरा ताजा मिर्चा। अरे भैया, जब से तू दुकनिया लगावे लागो, तब से बोलहु सीख ली हो। का करी भौजी, बोले के पड़ता है, नहीं तो को ग्राहक नहीं है, इतना बड़ा बाजार है। हाँ भैया, सही कहा था, चार पैसा पावे खातिर कुछ तो करही के परी। चलो मम्मी, चलो जलेबी की दुकान पर। चल भतार काटी चल, अब इज्जत रहे चाहे चला जाए, तोका कुल दुकानी पे यहाँ घुमाई देई और कुल चीज खवाई देई जौन तोर मन कहे। चल हुआ दिया, कुहरियन ठेला देखा था कुछ चाट फुल्की के।